लगे लकड़ बक्का बांधे हैं, अरे बांधे हैं लमचोचवा साफा दुल्हवा नाटा बा। अरे मुँह जैसे टेढ़वा भाटा दुल्हवा नाटा बा। अरे दिन भर बैठ के गनवा गावत रहबू कि कुछ कामो धाम होए? अरे मझिलका, काहे खिसियात बाटू? काम धाम तो करते ही यही। हमार कपड़वा काहे नाई प्रेस भवा? अब हम स्कूल कैसे जाई? देखा कैसे चुंगरा मुंगरा कपड़ा धरा बाटे। हम कैसे इहे कुल पहिर के जाब? चार ठे मनई के साथे उठन बैठन बाटे हमार। सब देखी त का कही कि इनकर कपड़ा ओढ़ना ऐसे बाटे। केथा बिना बाटू तू घरे में? घरे में रह के इतना नाई कह सकतू? हम बहरे जाए थे काम धाम करे, तू घरे में बैठ के खाली का करा? तू चूल्हा चौका करे के अलावा कोनो काम धाम बा तोहरे? ए मझिलका, काहे गुस्सात हू? कपड़वा हम भुलाए गए, प्रेस नाई किहे। खाना पीना बनवे लागे। तोहका रहा खाली ये कुल करे। हम घरे में तोहरी के नाई बैठ के खाइत नाई, कमाइत है। केहू हमार खर्चा खुराकी नाई चलावत बाटे। रुका तो, जात ही वे बूढ़ा के हम कहित है। तोहार बहुत ज्यादा होइ गवा अब नाटक। ए मझिलका, का करी? हम कहे कि हाली हाली चार ठे पूड़ी काट दे, ओकरे बाद तोहार कपड़ा ओढ़ना जौन है प्रेस उरेस करके धरी। बस तोहका और काम कामे बाटे, दिन रात बस चूल्ही में घुसरी रहा, ओकरे बाद और कुछ काम धंधा जिन करा। चूल्ही वाला काम काम ना होई, बतावा? तू हमसे बहस करबू, हमसे जबान लड़ाबू, हाँ? हम के अही, तू के अहू, आपन औकात देखत अहू? हम बाहर जाए थे, ड्यूटी करी थे, पैसा कमाई थे चार ठिनी, तोहरी के नाई नाई हम घर में बैठी रही थे। रुका, जात ही बूढ़ा के बताई थे। हे मझिलको, जिन जा, जिन जा अम्मा के लगे। ओ हमका हजार गारी देही, बहुत डटिही, जिन जा हो। अरे मोरी माई हो, अब हम का करी? अब हमका बूढ़ा जिए न देही, अब हम का करी? का रे, तोर ऐसे उल्टाते रहे अबे? कब से पूड़ी छाने बैठे, तोर पूड़ी नाई छनान? वह मझिलकी जात है, तैयार भई बाटे, जात है स्कूल, मार तनत भिनत बाटे, और बना नाई बा तोहार खाने पीना। अभी ना खाए पिए चली गई, देखा तोहार का हालत होत है। ए झिनकू के पापा, हमका नाई मालूम, हम का करी अब। जा अपनी मझिलका के समझाई देता, कह देता बिना खाए जिन जाई, नाई तो बूढ़ा हमें जिए न देही। हे देख, हम कुछ जानी तो नित नाई। कब से तई सबेरे से उठ के ई नाई कहते कि हम हाली हाली कुल काम धाम कई लेई। तोर कामे नाही सही, रात दिन भर उहे लेके भे परी रहत। ओकर कपड़वा रतिये प्रेस कई दे होते। जब तोका टाइम नाई मिलत, तो तई काम रात दिन कई के धई देवा कर। अब देखा अम्मा का हाल करत हिन तोर। ए झिनकू के पापा, ऐसे जिन बोला। तू तो जनता ही हा, सुबेरे से हम 5 बजे से उठ के कितना काम करत हई। हियां से हुआं चरखियन की नाई नाचत हई। अब हम का करी? अब हम का करी? तू जा मझिलको के समझाए दे, कह दे बिना खाए जाइए जिन, नाई तो बूढ़ा हमार जियब दुश्वार कई देही। अरे कही दा उनका, कही दा, कही दा कि खाए बिना जिन जाई। हम बनवात ही उन्हीं खातिर पूड़ी छानत रहे, हम कहे कि खुश हो जाए छुटकी। ई बिना हम पूड़ी छाने लागे कि ओका खाना पीना, चार ठे मनई के बीच में उठब बैठब रहा था, बढ़िया खाना बनाए के दई देई खाए पिए। अब चाहत हो कि हमहू डांट सुनी? जा, तोहार जौन गलती भवा बाटे, तू आपन गलती के भुगतान किहू। जा, मस्त तोहइन कहा और तोहइन सुना चार ठी, हम जानी तो नित नाई। हम जात ही, तू करा आपन जौन करता हो। अरे राम, अब का होई? अब हमहिन के मझिलको के समझावे के पड़े, हम जात ही। ए छोटका, हमसे गलती होई गवा, हमका माफ कई दा। हाथ छोड़ा पहले, पहले हाथ छोड़ा हमार। हम हाथ ना छोड़ब, ना छोड़ब हम हाथ। चला तू पहले खाए ला तब जा। हे मझिलको, खाए ले तू ना, खाए ले, नहीं तो अम्मा हमें जिए ना देही। काहे ऐसे करता हो मझिलको? चला। हे देखा, हम केहू गुलाम ना यही, केहू हमार खर्च ना चलावत बाटे। हम अपने हाथ से कमात ही, धमात ही, खात ही, पियत ही और बाकी घरे के खर्चा चलावत ही। तोहरी सही नाई घरे बैठ के यहाँ चूल्हा चौका नाई करत ही। न तोहार कमाई खात ही, न तोहरे भतारे के, न तोहरे सास ससुर के। हम आपन कमाई खात ही, हम अकेल रहत ही और हमें केहू के मेहरबानी के जरूरत नाई बाटे। हम अगर काम करत ही तो हम खात ही। हे मझिलको, आखिर तोहइन बतावा, तू अगर बहरे के काम करता तो हम घरे के तो करत ही। सुबेरे से उठ के चूल्हा चौका करत ही, खाना पीना, काम धाम, हर एक चीज करत ही। गलती होइ गई हमसे, हम तोहार कपड़वा नाई पिरेस के, हम रात के पिरेस कई के धई देवा करब। अब तू हमसे बहस करता हू, हाँ? तू हमसे बहस करता हू? तू देहाती गवार जाहिल का जाना, चार ठे मनई के साथे हमार उठन बैठन है। हे मझिलको देखा, जिद ना करा, चला खाए ले। हाथ छोड़ तक नहीं हमार, हाथ छोड़ा।